हम तो तैयार होइ गए ही बढ़िया का, पतोहू के त अपने बताए नाहीं रहे, हम कहे बताइ देबे त गाँव भर हल्ला कइ देही। सोचत ही पतोहिए के बोलाइ लेई और धीरे से चली जाई, बेटउआ बिना अपने लड़की देखी आई, ज्यादा अच्छा रहे। ए दुलहिन, दुलहिन। का अम्मा? हला ला, सत्यानाश होइ गया, सत्यानाश होइ गया, बिलार रास्ता काट देहेस। करे कलमुही, तोका कहे हई न, हमार रास्ता जिन काटा कर, कतऊ आई जाई त अपन ई चेहरा लेके हमरे सामने जिन आवा कर, समझे कि नाहीं? अब जहाँ जात ही कामो न होए, भतारे के त अपने खाई लइ गई हऊ। तोहे कहे हई न सामने जिन देखावा करा, बोलावत ही ओका तू दौड़ी आऊ। यही घरे में तोहार का इज्जत बा, तू जानत हऊ अच्छे से ना। हमरे सबके नजर में, घरो भरो के नजर में तू यही घरे के पतोहू हऊ, दुनिया के नजर में तू खाली यही घरे के नौकरानी हऊ। और ई बात के गठिया लेबू तो ज्यादा अच्छा रहे, समझू कि नाहीं? ई का रंग बिरंगी पहन के सजी हऊ बतावा? बियाह करबू एक खौर का? उहे जमाना सही रहा, विधवा के जलाइ देत रहन भतारे के संगे, समझू? जवन सती प्रथा चलत रहा, उहे ठीक रहा। हट गवा बाद लड़की विधवा होइ जात हइन, ओठलाली लगाए लगाए घूमत हइन। शरम नाई लागता? रंग बिरंगी तोहे उजरकी देहे रहन पहिने बिने, उजरकी पहिने हो तू कि अब रंग बिरंगी पहिने के मन कहत, केहू के देख ले हऊ? नाहीं अम्मा, ऐसन कुछ नन, गलती होइ गई ना। गलती का होइ गया? और एक बात अच्छा से कान खोल के सुन ले, जब हमरे बेटवा बिने अइहीं, नात रिश्तेदार जितना भी रिलेटिव सब अइहीं, ओकरे सामने तू जिन आऊ, जानू कि नाहीं? सब तोहे देख के भड़क जाए कि इनकर घर में के विधवा बा, केहू बियाह न करे हमरे बेटवा से, जानू कि नाहीं? सब सोचे कि एनहु के बेटवा पता लग मर गए, हमार बिटिया रांड रेवा होइ के बैठे। ई बातें गठियाई लू, बोलाए ओका, दौड़ी आई ने। काम धंधा ध्यान दे रची। हटाई ऐसे मुँह कता कतहु। दुष्ट कतहु के। मारिन पूरा सत्यानाश कइ दीन। जात रहे शुभ काम बिने। अब का जाई? नाश त कइन दीहिन, करियई बिलार बन के रास्ता काट दीहिन। और जब ये आगे पड़ जाथिन तब कौनो काम नाई होतई। और मनई कहबउ करत हन, सुने है हमहू बचपन से सुनत आई यही कि कतौ जाई अच्छा काम करे, रांड रेवा सामने पड़ जाए तो हट जाए, चाहे ना करे चाहे। पता लगा वहाँ जाई एक्सीडेंट ही होइ जाए, मर जाई। का दुलहिन, का करत हू? अरे अम्मा, खाना बनवत ही। अच्छा, खाना बनवत हू, ठीक बा, बनावा। हाँ। तोहे कब से हम चिल्लात ही, तू आऊ ना आई, कलमुही दौड़ी आई। अरे तो दौड़ चली गई, सोचिन हमें बोलावत ही। हाँ, सोचिन कोपर लेके आई हैं अम्मा, चली चाट ही लेई। हाँ। और तू अकेले मूड़ी ना आए हो, केथा भी ना चूल्हा में तोहका के कहे से, सौ दइया तोहका समझाउबई, बनबू सिधवा। अरे। नगद की पतोह बने के चक्कर में तू पूरा रसोइया में आई जाबू, नगद नगद तू खाना बनवत हू, ओकरे मोहे लग गवा बाटे, सोचत ह रोज आई बनवाई, तोहे इनके भिड़ाई जाई ही। जाए दे अम्मा, का करबू अब? कैसन जाए दे? हे पतोह, यहाँ आवा सुना। हाँ। देखा, काम धंधा उनका कराई देवा करा, वो कराई ने, ओइसे भी देखा, आदमी उनकर बा नाई, हाँ। खाई ले गई रड़वा हमरे बेटवा के, है कि नाई? अब यही बाइन, खात पियत अहिन, हाँ। यही कहा खिस्सा लेही, हर चीज होए त करावा खूब काम। कौने काम कहिन, न हमका एक वारिस दे पाइन, न कुछ। जैसे ही आइन, हमें लागत अंगली मंगली रही क्या, हमरे बेटवा खाई ले गई। ऐसे ही ना हमार बेटवा चला गया, एक्सीडेंट होइ गया हमरे बेटवा के। अरे जाए दे अम्मा। जी बताऊ लो। का कही तो का, अपन जवान हट्टा कट्टा बेटवा हम खोई दे, हमें तकलीफ ना आई ना। नहीं अम्मा, जिन रोवा, जाए दे। अब जब जमीन उमीन लेही, घर दुआर, तो अपन काम करही ना। हाँ, तू वही तो कहत हई, आज जवैया रहे, हम लड़की देखे बिना, हाँ। तोरे देवरे बिना, त तोहका हम बताए नाई रहे, हमके अपन हल्ला उल्ला कई देबू, त नाई बताए, नाई तैयार रह तू। तब उही बिना तोहे बोलावत रहे कि बोला के पतोही कह दे, तैयार हो जाई, चली हम सब लड़की अपन देख ली। हाँ। अब जैसे दुलहिन तू नई हऊ, तू ज्यादा समझबू लड़की में का बा, का नाई बा। हाँ। हम त पुरान होइ गई है। अब बेटवा हमार नए जमाने को का बिना नए जमाने के मेहरारू हेरित ना, तू हम कहे बोलाइत, ओए फाट परिन तब से। मारी सत्यानाश कर दीन। अब उनका सबके फोन कई के हम का कही, ना आई पउबई। मनई का सोचे के सब धोखेबाज हन, दुई मुँह वाले हन, है कि नाई? पहिले इंप्रेशन खराब कई दीहिन। अम्मा हो, उनकर मुँह देख लेब ना, तोहार दिन न बीते अब। हाँ, वही चीज ना, और संभल के रहू तो हूँ। अब हमहू उनकर मुँह देख ले है नीचे अच्छे से देख ओख के, नहीं पता चला कि शीशा ही ऊसा गोड़े में धस गया। हाँ, कुछ भी पता लगा छटक के गिरिन गे, कतौ पानी ओनी जिन चुआऊ, ध्यान दिहू। नहीं अम्मा, काहे पानी चुआऊ, बने जात ही सोवाई। आ तू सोवा, उनका कह दे पोछा लगाई ना आवे घरे। और तने बर्तन माजना बनाए है तो बर्तन माजबी करी है। हाँ, झउआ भर के बर्तन औ फनाई दे हो, बढ़िया के हो, कह दे बनवाई। हाँ। ये या खाऊ ना। अरे। तोहरे मुँह में तो छेद ही ना आइबा। अरे वहाँ खाबै ने। अच्छा चला ठीक बात है। ठीक बा, मैं बनाई के आवत ही। हे दीदी, हियाँ अउबू? हाँ छोटका। दिन भर चपबै करबू का? हम बनाई बनाई देब, चाप के सोबू का? ला पोछा लगाई ना बा। रख दा, सोचत रहे खाना या नाश्ता खाइ ली तब। अच्छा, नाश्ता कर लेबू तब पोछा लगाउबू? पोछा लगाए तब खाऊ चप मार के। बढ़िया है, नाश्ता कर ले तब। और कपड़ा कचाए ना हो, अम्मा गोड़ दबाई ना हो। भाभी, उठा। का देवर? जब देखी त तू दिन रात बस कामे काम करत हू, घरे में और केहू ना तोहरे अलावा? तो का होई गवा? का होई गवा? जब देखा तब बर्तन माजत हऊ, खाना बनवत हऊ, पोछा लगावत हऊ, बाथरूम साफ करत हऊ, तोहे कुल कामे काम बाटे, थोड़ आराम कर लेवा करा भाभी। करे था, अब अपन घर हो तो काम न करब? लेकिन एक बात कहे चाहत है भाभी, बुरा जिन माने। बोला। भैया तो गुजर गयन, तोरी हालत देख के हमसे रहा नाहीं जात बाटे, तो इतना काम करत है, हम सोचत है हम तोसे बियाह कर लेई। ई का कहत है देवर? अब ते बिना ऐसे, बिना सेनुरे का, बिना मेकअप का, बिना लाली के रहत है, निक नाय लगते। भैया रहें तो कितनी अच्छी लागत रहत है। अब दिन भर नौकरानी भई रहत है। हम चाहत है हम तोसे बियाह कर लेई और ते फिर से यहीं घरे के दुल्हन बन जो। देखा देवर, हम विधवा आई और तू हमरे चक्कर में अपन जिंदगी मत बर्बाद करे, तोहे सुंदर लड़की मिल जाए हमसे। विधवा से का मतलब भाभी, का तोरे को लड़किया बहन? नाही देवर, तोहार अम्मा हमें जिए न देही तब। लेकिन भाभी, यह बात पे विचार एक बार जरूर कहते हैं। का विचार करी देवर, आजकल के लड़कियन के सपना होत है कि सुंदर लड़की मिले, अच्छी मिले, हॉट होए, और हम गांव देश के गंवार लड़की, हमसे तोहार बियाह कैसे होए? और तम बियाही है एक बार तोरे भाई के साथे। कैसे ना होए भाभी, अब जैसे ही हम बियाह करब, का ओके हम जानत है उ कई भतारे के संगे रही बाटे? हम जानत थोड़ी है कि उन्हें लड़किया के संगे घूमी बाटे, कई रात सोई बाटे, कई रात जाग बाटे। तू तो हमरे घरे रही हऊ ना, हमरे भैया के मेहरारू रहू। भैया रहन केतना तोहे देखभाल करत रहन, कभो झुमका लियावे, कभो पायल लियावे, कभो लाली लियावे। आजो नाई बहन, तू एकदम विधवा होई टहरत हऊ। अगर हम बियाह कर लेबे, कुल शौक हम तोहार पूरा करब। नाही देवर, ई नाय हो सकते। देखा, अबे तोहरे मम्मी हरिन वैसे हमें ताना मारत रहथिन, हमरे बेटवा के खाए ले गई, खाए ले गई। अगर हम तोसे बियाह कर लेब, गाँव देश, आस पास पड़ोस सब का कहे, कहे कि देवरवा से पहिलन से लगत सेट रही, तब ये अपने आदमी के मरवाए देस, या वो बहुत तरह तरह के बात करी देवर, ई कभो ना हो। जेकर जैसन सोच रहे, उ बोलबे करे। आज नाय काल अगर तू कतौ और बियाह करबू भाभी, तबो बोले, और अगर तू कतौ न बियाह जाबू, यहीं घर में रहबू, तबो मनइये बोले ही। नाय देवर, हम बियाह न करब आपसे। सोचत ही बेटउआ से बतियाई लेई, नहीं त कहे मम्मी बिना हमका बताए हमें बिन लड़की देखे जात ही। ओइसे हमें आँख मून के अपने बेटवा भरोसा बा, जहाँ हम कह देब वहीं हमार बेटवा धन से जाए बियाह कइ ले। ए बेटवा, यहाँ आवा बेटा। का मम्मी? कहत ही बेटा, तोहे बिना आज लड़की देखे जवैया रहे, त हम सोचे एक दइया तोहक बताई देई, ओइसे जाए के देख के आई जाए तब तोहका बतौती। काहे कि जब हमहिन के न पसंद रहे त तोहे कैसे हम बझाई देबै राजा बेटा? ओइसे हमार तू आखिरी बेटवा है, त हम चाहत ही तोहार बियाह एकदम धूमधाम से खूब बढ़िया से करी और शहर वाली लड़की लेके। तब से कल मुही आई गई रस्ते में तार भौजैया, रस्ते में आई के बिलारे से रस्ते काट देहेस। हम कहे अब का जाई शुभ काम में, जब वो आगे पड़ गई हैं त कौनो काम होए, नाश हो जाए कुल। मम्मी, हम लड़की देखे है। तू लड़की देखे है? हाँ मम्मी। अरे वाह बेटवा, ते में इतना नर्वस होए वाली कौन बात बा? हमार बेटवा लड़की देखे बा त अच्छा ही देखे होए, और हमार बेटवा कतौ भी करे सोचिन समझ के करे। नेक काम में देरी कैसन बेटवा, बतावा तब चली रिश्ता लेके बियाह के बात कही जाए। कतौ जाए के नाय बा मम्मी, लड़की अपने घर में बा। घर में लड़की बा मतलब? हाँ मम्मी, जब से भैया खतम भएन, भाभी का हालत भई बाटे। जब देखा तब झाड़ू पोछा, ई ऊ, बर्तन बासन कुल करत रहथिन। हम भभिये से बियाह कइ लेत है, का दिक्कत बा? का कहत है, तै पगलायो गलाई के है का? अब तू कतौ बियाह करबू, कैसन बा, कैसन नाय बाटे, ओकर रहन सहन का कैसे बा? भाभी ते एक साल से बाहिन, हम देखत ही न कैसन आइन। अरे राम रे, बझाई देहेस का उड़वा तोहका? कहो बेटवा, तोहऊ ओकरे चक्कर में पगला जिन, अपन भविष्य खराब करबा। जूठ खाना खाबा तू, 17 थरिया में जूठ खाए के आदत बा का तोहका? 17 थरिया मम्मी बहरवा वाली खाए रही, जानत थोड़ी है हम तू। अरे तो अपने बेटवा खूने के संगे रही है न। ऊ तो ठीक है, हम ठोक बजाई करब, ऐसे अरु गैरुस थोड़ी कह देबै जे फराड रही। ठोक बजाई बढ़िया से करब, संस्कारी घरे जौन अच्छे से रही कि। अब इतना ठोके बजावे का जरूरत बा, जब अपने घर में बाटे लड़की त? अच्छा, तू चलबा विधवा, विधवा से बियाह करबा, गाँव देश सब का कहे, कौनो नात रिश्तेदार अपने दुआरे पानी तक पीही? राड़ रेवा है, ओसी कवन जरूरत तोहका बेटवा बियाह करे के? देखत है, इही टिकी बाटै है, सोचत तोहरो सबके प्रॉपर्टी हड़प लेई। इही नाते सोचत है तू बियाह कइ लेबा, तोहर मेहरारू आइ जाए ना त सही रहे। नजर डालत है तोहरे पे, डोरा डाले बा, तबे तू बौरान है। वही से कराइ दे मम्मी, भौजी से। ई कौनो बात भवा, उही से कराइ दे, भौजी से कराइ दे? तू अपने दिमाग से सोचा मम्मी, दूसर मेहरारू होतिन, उनकर मनसेधू मरि जाते तो भाग गई रही होतिन। भौजी एस बाटे कि जौन यही घरे में अबौ रुकी हइन और नौकरानी के नइया काम करत हइन। तो दूसर कौनो मेहरारू होतिन तो उनका ठेकान होतई, तोहरे भौजी कतौ ठेकान ही नाई बा। नैहरे वाले हन मंगता, जइहीं तुहूँ से चार लात पइहीं। ओ सोचत हइन गली गली भीख माँगे से अच्छा, इतना बड़ा ऐश आराम घर दुआर कुल मिला बा, इही में आपन ऐश करी। और अपने दिमाग से ई ख्याल निकाल दिया, ई बियाह ना होए त ना होए। जुड़ाइ गए होबू, बेटवा के हमरे मोहनी दइ दे हऊ, आगे पीछे नाचत तोहरे, एक जने के फँसाइ के मारि न्याऊ खाइ लइ गऊ। अब सोचत हऊ, उहू खाइ लइ जाई। का चाहत हऊ तू, ई बतावा? अम्मा, हम कुछ नहीं कहे, बल्कि हम उन्हें मना करे कि देवर ऐसे मत बोला। ऐसे मत बोला, मरबू हमार पूरा घर दुआरवा खाइ ना बू का? सत्यानाश है कह के मनबू, बतावा? सालों भर हमरे बेटवा गए अबे न भा होए, तब से तोहार जवानी उछले लाग। इतनी तोहार जवानी उछाल मारत ना, खेते में साँड़ उसहर भहन जा। समझू कि नाई? शरम आवे चाहे तोहका। फँसाइ लिहिन देवरे के, अब ओका कहत ही शादी करे भी ने, तू मना करत, कहत भविष्य कइले, ओकरे आगे बुलुक्की चुआवत हू का? जवन तोहरे तरस खाता, बतावा। अम्मा, हम ऐसन कुछ नहीं करे है। दुष्ट कतौ के तहिन सोच, ओकर जिंदगी खराब होइ जाए कि ना? इतना हमरे बेटवा के दिन खराब होइ गया बाबा, दुई कौड़ी लड़की शादी करे। अरे उ त तोहे कतौ छाह ना आइबा, ठेकान ना आइबा, तब जाए के अपने घरे में हम रखे हई, समझो? नौकरानी केहू इतना ना, इतना चापत हू, जवन नौकरानी केहू इतना न देत। अब झाड़ू पोछा करत 1000 रुपये लग जात, तू तो साड़ी, कपड़ा, तेल, साबुन उतना चपोरत हू, हर चीज हमरे घर में रह करत हू ना। अब वहाँ खेत दे जाबू, नैहरों बैठबू ना, भैयवा भौजाई कुल ताना मार मार के तोहका खाए ले जइहीं कि विधवा फिधवा होए के आए के ही बैठी बा, जानू? और के तोहका पूछे अब? अम्मा, हम ऐसन कुछ भी नहीं करे, देवर के हम अपने बेटवा जैसे मानी थे। बेटवा जैसन मानत हू, केहू अपने बेटवा लाए रह जात ह का? बेटवा के लइके बैठत ह कि ओ अपन माई लइके बैठ जइहीं अब, आ? केहू जब बेटवा ही मानत हू, त बेटवा से बियाह करबू का? हम थोड़ी न करत हई अम्मा, वो नहीं कहेन ना। एक बात का ख्याल रख लिहू, अगर वो कहीं तो तू मना कइ दहू, नहीं तो मारब तोहर जिंदगी बर्बाद कइ नो भाई, हम समझू कि नाई? तेजाब ओजाब लइ ले, कुल देह अपनाइ देब, देहिए जर जाए, जवनी जवनिया गुरूर होए तोहका, समझू? मोहन थूथुन बनी मिथुन पोछा मारा। बेटवा के हमरे अपने जाल में बझावत हईन। अपने बेटवा के देखू, कितना ठोक बजाए के शादी करब अच्छी से अच्छी लड़की से। उहू के शौक चढ़ा बाटे जूठ थरियम खाए के ना। मोहनी देहे होए कुछ, नैहरे बतिया त कौनो मंत्र माला जपे होए, सोचत ये घरे में अब रानी बन के रही। खाई त लई जाऊ एक मिला के, अंगली मंगली होबू, उहू खाई लई जाबू। अब कैसो जिया त बियाह गवन होई जाए तोहसे, पता चला हमार बेटवा ही मरी गया, तब? अम्मा, ऐसन कुछ ना है बा, ऐसन कुछ ना है बा, उतना सपना जिन सजावा, राण रेवा हो, राणे रेवा बन के रहा। जवन एक दइये भगवान देहे रहन, उतना ही तक सोचा। अब दोबारा जिंदगी संवारे के बारे में जिन सोचा, ठीक बा? छोटकी के दाँत जिन मिलावा, उ नगद से रहत, चूड़ी पहिनता, सिंगार करता, त तोहू करी। भगवान वही लाए तोहका नाई बनाए हन। उहो ढेरे सजी है, उ समझू, इतना रंग बिरंगी पहिन के। काली से ऐसे जिन पहिनू, सूती वाला साड़ी जौन हम अपना भी लिया है बुढ़ियन वाला, कॉटन वाला, उज्जर उज्जर, उहे कुल पहिने घरे में। रंग बिरंगी पहिनबू त देवरे के त मन लोभाबै करे। भाभी। का भाभी भाभी करे है? भाभी बताऊ नाई बियाह बिना। का बियाह करबा? तोरा लाज शरम बा कि नाई? तोरे भैया गए बे एको डेढ़ साल नाई भवा, हम तोसे जल्दी बियाह कइले, लाज शरम बारच क्यों? भौजाइन के ऊपर अपने गंदी निगाह रखत है। बाहरे कितना लड़किन के ऊपर गंदी निगाह होए तोहार। लेकिन भाभी, जौने हिसाब से तू दिनों रात काम करत हू, ई देख हमसे रहा ना जात। काम काहे ना करबे? का तू जौने के बियाह करे के लिए उबा ओकर रानी बनाए के रखबा का? तू घरे के कमवा करबा? लड़किन के नियम हवे, जौने घरे शादी बियाह होए, उनका कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, हर एक चीज करे के पड़त है। यहाँ तक अपने पति के सेवा भी करे के पड़त है। और वैसो भी हमें तू नाई पसंद है, तोहार नियत इतनी खराब बा कि हम तोसे बियाह कइ लेब। लेकिन भाभी। भाभी, भाभी। ए दुलहिन, आवा जल्दी कर, लेट होता। हाँ अम्मा, चला। हाँ, चला फटाफट सामान कुल ले ले, चूड़ी, बक्कल, सिंगारदानी, कुल लइ लेबै तबन पतोहिया के देबै। हे अम्मा हो, दीदी और देवर पता न का करत रहन घरा में। का कहत है? हाँ। ई हमरे बेटवा के मारे बर्बादे कइ के रखे ना, चलत ही उनकर लगा मारब भाई से एक। अरे अम्मा, ई का हो गइल? लागत तोका पालिश मार देस का? अम्मा रुका, दीदी और देवर बुलावत है। आवा देवर, देखा का होत अम्मा के। अरे मोरी माई, का भ रे माई? अरे बाप रे बाप, लागत है के पालिश मार देहेस। अरे का बताई माई, हमार बियहवा नाई देखे तई, और अबहीं तोर मुँह हाथ टेढ़ होइ गे, बतावा कैसे लउआ उआ परछबे माई? हे, सोवाव, सोवाव, लोटाव धीरे से। हाँ देवर, लेटाई दे। लोटाई दे आराम से, जो पानी ले आओ। ठीक बा देवर, लियावत है। फट से लेके आओ। लेट जो, लेट जो। ले आओ दौड़ के। लियावत ही। का? का? खाना? मुँहा टेढ़ होइ के बाद खाना कैसे खाबे माई तई? तई दाली के जूस ले आओ और दूध ले आओ एक गिलास। जूस न पीबू तब का पीबू? खाना खाबू? हे भगवान, मुँहा ठीक रहत तब न खाते माई। हमार बियाहवा ना देखे, तोर मुँहा भाई टेढ़ होइ गया। हे भौजी, जल्दी से के साल ले आओ, ले चल डॉक्टरी, डॉक्टर लगे ले चली, ऐसे ना देखा जात माई के। ए दीदी। का बा छोटका? कहाँ हऊ? तोहार पता उता नाई चलता है। अम्मा के पालिश मार देस है। का कहत हऊ? सबेरे सबेरे उनकरे आगे चली जात हू, कुल होइ गया चीज, पालिश मार देस, सब अपन तू ही नुही करू, हम तो ना करबै। काहे ना करबे छोटका, ऐसे मत बोला। अरे अम्मा, ई का होइ गए तोहे? अम्मा, हम तोहार सेवा करब अच्छे से, टेंशन। का अम्मा, अम्मा के हो? तोरे बजे स्कूल भा, जे घरे में मरिया तब तू आउबू। जा हियां से। गई न अम्मा, गई। हाँ, अम्मा, वो ना करी। हाँ। पानी ठीक बा, लियावत ही। ला अम्मा पानी। का अम्मा पी लू त मूत दिहू? हम तो साफ ओफ ना करब, उन्हीं अपन करी ही। हे दीदी। का हो छोटका? अम्मा हगत मुतत हइन, जा तसला एक धई दे, हम साफ ओफ त ना करबे, हम अपने नैहरे जात ही। ऐसे काहे कहत हो छोटका? देखा, अबे हम गए रहे अम्मा के हाल चाल ले, तो अम्मा हमें भगावत हइन, हमरे हाथों से कुछ लेतिन नहीं, खातिन पीतिन ना, हमसे इतना उन्हें दिक्कत बा है, तो कैसे तू यहाँ हाल में छोड़ के जाबू उन्हें? नहीं, हम ना जाइत, हमरे नैहरे कुछ काम आए, हम जात ही। छोटका, ऐसे मत करा, हम अम्मा के सेवा कैसे करी? अम्मा हमें फिर भी भगई। जाए तो करत आई, अम्मा के चलते ही समझाओ। केहू देखत त नाई है। अब हम बताए तो है बड़ी आई। हट तू। का बा अम्मा? चोरी होई गए। जाए दा अम्मा, कौनो बात ना है। जेका बा तू इतना मन लइके कूदत रहू, जेका इतना खुश होत रहू, लइके हर जगह आवत जात रहू, हर चीज समझत रहू, वही आज तोहे दुख मुसीबत में छोड़ के चला गए ना। गई तो गई, ऊपर से गहना गुरिया लेके चली गई, इतनी लालची। जाए दा अम्मा, तू टेंशन मत ला, हम तोहार दुख मुसीबत में हमेशा साथ देब अम्मा, हम तोहार सेवा करब, तू ठीक हो जाबू। का बा अम्मा? देवर के बुलाई? ए देवर, यहाँ आवा। का बा अम्मा? अरे अम्मा, माफी वाफी मत मांगा हमसे, हम तोहार पतोह हई। नहीं अम्मा, अम्मा नहीं, ऐसन कुछ नहीं, खाली तू अब सेवा करवावा अपन, बस आराम करा तू, टेंशन मत ल कौनो। और रही बात गहना के, गहना फिर बन जाए। हम सोचे ना, अरे ऐसे करी छोटका जनी। का भा? अब का भा? अरे ठीक बाटे, अब हम माफ कइ दे, तू ठीक होइ जी बस। अम्मा कहत हन बियाह कइ ले। अरे तो तू ऐसे होइ गए हो, अब यहाँ हालत में हम बियाह करब? चलो ठीक बा, ठीक बाटे, कइ लेबे। अम्मा तू अबे आराम कर, तू कुछ टेंशन मत ले। जा देवर, हम सेवा करत ही। डॉक्टर एक हफ्ता बाद फिर बोलाए है माई के। हाँ तो ठीक बा, हम तो लइके चलब ना, देखाओ। और वो तो चली गइन। डॉक्टर जौन पर्चा देहन, जैसे जैसे एक्सरसाइज लिखेन, वैसे वैसे करावा, धीरे धीरे मुँह सही हो जाए। हाँ देवर। जा पानी लेके आवा। हाँ ठीक बा, जैसे तू कहबू वैसे ही। अबे तक ना निक रही, अब निक बाटे। इतना दिन से हम कहत रहे तब ना है। हाँ ठीक बा, माफ कर दे। लग गए छोटकी। जाए दे, दूसर बनवाउब ना हम, ते का टेंशन ले? हम दूसर बनवा दे तोके भी ना। पहले तोर मुँह तो ठीक हो जाए। चाबी, पैसा, तिजोरी, जाते देखे के। हम देखत है। चल तोके लिया चली। अच्छा, हम जाते देखत है।